एकर घाट नहीं, हरदम जब देखा तब सुतला रहल, काम न काज के। एक थरिया हुर लई, चलत है, देखी जगावे। हे बहू, हे बहू, हे बहू, उठ। का रे भौजी? अरे सुतल रहबा, जाए का जा बजड़ी काटि आवा। जा भौजी, इतना बढ़िया सपना देखत रहली है। कौन सपना देखत रहला है? अरे का बताई, तोरे बहिनिया के चुम्मे लेवे वाला रहली है। ना शर्म ना लगत है? हाँ? लोड़ू पूते नहीं तो उल्टे बोले ना। हाँ? का बात है बताओ, काहे जगैली है? जा बजड़ी काटे के है, गोरवाई सब भुखान नहीं है। ठीक है, जात है। जा। ठीक है, जो जात है। जा, जल्दी जा। अच्छा भौजी, वो हंसियवा लेते हो? जा फिर ले आओ। हाँ, लाओ, अच्छा। हमरो जिंदगी नरक होइए है एकदम। जात है। ए बुढ़उआ, बुढ़उआ, यहाँ, यहाँ, यहाँ। कहाँ बड़े झोंका से दुपहरिया में चल देल हवा? अरे जात है तनी बजड़ी काटे। बजड़ी काटे? हाँ, बजड़ी काली काट लाई। भौजी कहले जा बजड़ी काट लावा। अच्छा, मने कुल विपतिया तोही के ओढ़ावली है। अब काटे तो पड़बे करी ना, अब जानवर हैं तो। बजड़िए कटबा? हाँ? शादी बियाह कई लेता, तुहूँ जवन है रंग से रहता, नहीं तोहर बजड़िए काटत जिंदगी बीती। अरे हमार थोड़ा तोहार सदिया भयल। हमार तो होइ गइल, हमरे लड़के हवें। अच्छा। तब का? हमें पता है ना। ओ। कहो भैया। हाँ, बुढ़ऊ। तोहार सदिया होइ गइल तो बर्तनवा माजत है तू? असल में बाबू ने, हाँ। मलकिनिया गइल है जरई बैठावे। हाँ। तो कहला तनकी धोइ दिया बर्तनवा, सुबह माजत रहली बैठ के, का करी। अच्छा। हाँ बाबू। हाँ तो माजा, माजा। हाँ, हाँ। माज ले भैया, माज ले बर्तन वर्तनवा। अरे बर्तनवा त हम मालता माजी लेत हई। हाँ। लेकिन सदिया बियाहवा कै ल्या। हाँ। हाँ, नहीं तो इसे जौन है रड़ुए रहि जाबा। देखा तोहार बड़ा भाई शादी बियाह कै लेल हमें, आराम से मच्छरदानी लगा चैन के नींद सोवे ने। हाँ, सही कहा। तब दोनों परानी अपन आराम से जिंदगी काटत हमें, तो तू इस बजड़िए काटत रहि जइबा। सही कहा। हाँ, शादी बियाह कै ले आराम से। सही कहा। दिक्कत हुई जाई। अब जात ही हम, बजड़ी उजड़ी भाड़ में गई। हाँ। सीधे जात ही हम सदिये का। अरे अपने बड़के भाई के देखा कितने चैन से हैं। हाँ, तुम्हें भेज देने जा बजड़ी काटा, इसे करत रहि जाबा। बजड़ी उजड़ी ना कटी, अब सीधे जात ही घरे, अब कह दे हमार शादी करवावा। तुरंत शादी कर ल्या, जान ल्या, हाँ। सुकून में रहबा। जात ही, जात ही। हाँ, जा। हाँ। अब तो मजा आई, अब तो घुरउआ के भेजी देली, शादी बियाह करे समझ में आई। हम कहन बर्तन माज, हम तो मजते ही उनके, जब होई तो हो मजिहें तब पता चली। गई ने, इसे चाहबे करी। हट सारा, बजड़ी उजड़ी कुछ ना काटब। हट। खटत खटत हमार जिंदगी पलीत होइ जात है। उठा, उठा, उठा। सारा जिंदगी पलीत होइ गई। का हो? का भेल? काहे हंसियो से फेंके देख भौजी, हमार दिमाग आज बहुत खराब है। अरे काहे हो? का भेल? अब का बताई, जौन है, हमार शादी उदी करवौते ना आया तोहरे सबे, बियाह हुआ हमार करवावा। अरे भैया से कहा अपने। अब भैया से का कही, कुल के दाई तू मलकिन हुआ, एकरे दाई बियाह खातिर भैया से कही हम, तू ना कह सकतू? नहीं। ना कह अरे मालिक उहे है ने मौके पे। मालिक हैं तो मलकिन तू तो, तू कह दे उनसे, कह ना सकतू? कैसे कह दई हम? मुँहा से और कैसे? तोहर जवानी चर्रात है। काहे ना जवानी चर्राई? अरे। हमार यही महीना में बियाह होए के चाही। आवा तो भैया से, तोहरे भैया के बात करत है। भैया से बात करा, चाहे जैसे बात करा। हाँ। हमार बियाह होए के चाही यही महीना में। और जा जल्दी बात उत करा उनसे, हटा। जात है। दिमाग ने खराब करा हमार। सहना पड़ी पिया बनवा में बड़ा दुख सहना पड़ी। ए पतरकी, पतरकी। का हो? ला जल्दी पानी, खटकी आल है। ठीक है, लेके आवत है। दिन भर घाम लगा तो पानी मांगत, पानी ना लेई। अरे लावत है, इतना तेज ना चिल्ला। लेके आवा जल्दी। हमार पानी। इतना तेज पियासल हन, चिल्लात हन कान का। मीठा उठा ना रहल कुछ? नहीं। ऐसे ही है। नहीं, धैले रहला है। गुड़ ना रहा चुटावा? कुछ ना है। कहत है ना कि बाबू बियाह करे कहत रहने। बियाह करे कहत है? हाँ। एको पैसा कमाए के ना धमाए के, बहरुआ घूमत है, बियाह करिए। तो का करी, आज रसिया के बजड़ी उजड़ी कटबे ना कइने। बला सारे के यार, बला। अरे तू बुलावा, हम नहीं बुलाई बुलाई। ए गुरउआ, गुरउआ रे, ए गुरउआ सारे। हाँ भैया। यहाँ आवे सारे, दिन भर मोबाइल चलाई बा, सोई के तरह वही तो। ई सारा बड़ा भाई ने होत न, पेल के मुँह आए देते न, सरऊ के चिल्लाए न होत। का हो भैया? बैठ, अरे बैठ। सरऊ नहीं तब, सरऊ नहीं तो का बोला ला, कमाए के धमाए के सरऊ मेहरारू चाही। जो पहले कमाई के लेके आ पैसा, सारे शादी होई तब तो। भैया हम कमाब, बियाह करवा दे, हम कमाब। हाँ तो पहले कमाई के लेके आओ, फिर शादी होई तो। ठीक है भैया, हम कमाई लेके आवत है। हाँ। लेकिन हमरे खातिर तू लड़की जाए के देखा। हाँ, पहले कमाई के पैसा लाए के दे हाथे में, फिर तोके हम लाए के बियाह करावत है। ठीक है, हम जाती पैसा कमाई लेके आई। हाँ, जो। और हमार बियाह कराओ, तैयारी करा। जो। हाँ, जाते। जो, जल्दी जो। जाते हैं। अब फिर पैसा कमा ले रही, अब भैया बता। ए भैया। हाँ बोल। ले पैसा। लड़की देखला कि ना? रतिया भर में ये का कहीं बैंक में लूट ले का, इतना पैसा कमाई ले? बैंक वैंक ना लूटल, तोसे पैसा मतलब रहल ना, आम का गुठली नहीं गिना। हाँ, तो कौनो बात ना, सोना चाइना खूना में मनियस तू। कौनो बात ना है, पैसा देली, पैसा कमाए का ले, पैसा देली, बियाह करावा हमार। हाँ, होई बियाह, रुक। जल्दी भैया बियाह करावा हमार एकदम। हे गुरु, हमार नलकवा कहाँ खोल के लैला है? कैसन नलकवा? हमार नलकवा। कौन तोहार नलकवा? तू होश में हवा कि ना हवा, ई बतावा। बैठा, कुर्सिया डाला, बैठा तो बतियावा। कैसन नलका? हम जनबे ना करी नलका उलका कैसे। ए भैया, हमार नलका चोरी होइ गेल। सारे नलका चोरौले है। हमार जौन है नलका चोरी कैला है। हम ना नलका उलका जानी तोहार। हमरे लड़कवा कहत रहल है। तोहरे लड़कवा, हम का जानी लड़कवा कहत रहल, लड़कवा उ देखले है। लड़का पड़का झूठ बोल दिए तो हमरे लगे चली। ओहो। अरे सारे, ये कुल सारे चोरइबे। नहीं भैया, हम ना कुछ कैलिए। तब सार पैसा लेके आयल, कहाँ से काला कमाए के लायल? तू दूसरे के विश्वास करबा, हमार विश्वास ना करबा? अरे पैसा कहाँ से लैले है? पैसा हम कमाई ले ले, मेहनत के पैसा है हमरे। रतिया भर में कौन मेहनत कैले है? तो बैंक लूटले है? नहीं, हम मेहनत कैलिए। हम कमाई लाली पैसा ही। अरे, उ रहुआ, हमार भैंसिया चोरी होइ गेल है। तो भैंसिया चोरी होइ गेल, जाए ढूंढा, हम का जानी? ना, तू चोरा के लैला है। हाथ में देखा, गड्डियो है। और गड्डिया तो ये हम बियाह खातिर ला लिए, बियाह खातिर। ना कहीं हम बियाह खातिर पैसा लाए। है, तोरे गुण है। हम बियाह खातिर बतावा। ये कुछ चोरी चमारी करके लेके आते पैसा, तबे का देखावा थे लाए के पैसा। नहीं भैया, हम बियाह कर खातिर ले लिए, हम कमाई ले लिए पैसा ही कुल। रतिया भर में कहाँ से कमाई लेते पैसा? मेहनत कइके कमाई। भैया के झूठ बोली हो, अगर चोरी होई। पैसा कमा के ले ले आता। तो सारे आई मरवावत है हमें, तो इत काले बियाह करे। भैया के झूठ बोली हो, ये काले भैया बियाह कर ले, बियाह कर ले, एकदम बियाह करे खातिर कहत रहल, मतलब खोल ले तो नलका, भैंस खोल ले तो का होई? अब वो पैसा हमारा कुल, जो पैसा कुल बताई। चोरी करके सरऊ बियाह करबा? भैया ये कहने है, ये तब नहीं भैंस बेचली है हम। चल सारे, भाग, भाग, भाग सारे, भाग, भाग घर से। भाग, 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 भाग। आप जाते हैं प्रधान के लिए आएगा ही। भाग, जाते प्रधान के लिए आएगा ही। जो सारे, भाग। हमने के भैया जौन है, जौन देवो ओके दया, नहीं तो हमने जौन ए बाबू, तू लोग झगड़ा लड़ाई आपन वहीं करा, हमने छुट्टी दे जवन है। हाँ। चला भाई, लला, जौन गलती भाई, वो कइले, कइले गलती भाई, माफी मांगत है, का माफी मांगत है। अब ले भाई, अपन, अपन पैसा ले जाए, का करे? अब बड़ा भाई हुआ तो उतना तो सही करे पड़ी। ले। आओ यार, आओ यार। ले। बात करना तो आपका नलका है। बैठा। 100 रुपया दे भाई, ईमानदारी से दे पैसा। का है, 100 रुपया? साले पौवा हुआ पिए के। अरे पौवा ठीक है, एक तो तोहार भाई चोरी कइले, हमार 1 लाख के भैंस और 50,000 में जवन है नुकसान कइके हमार हटाए देला, चोरी कइले हले। गलती है तो कइले। ओकर डंडवा के भरी, बतावा? इतने से का होई? 100 रुपया तुम्हें दे दी। गलती है कइले तो भाई माफी मांगते हैं हम। हाँ, तो के समझावा करा, पर भाई है, ऐसे चोरी करी? यही नाते मार के भगा जाई, समन में देखा घर से निकाल जाई मार के। अब जवन है आज के बाद हमरे घर वर देखाए ना, बताए दिया ओके। मार के भगा दे घर ही देखला। काम करिहैं तो करबे करबा। जात है। जा, जा। चला प्रधान, चला, चला देखा हमरे बड़का भाई, अरे एकदम देखा बड़का भाई हमें मार के भगा देलन एकदम। चला उन्हें समझावा, हमार बंटवारा करवावा। ऐसे मान ले ना, कौनो गलती कैले होगा कुछ ना गलती कैली, हम बियाह कराओ, काली बियाह ना। हमें पता है तैं कितना शरीफ है। देखा ये बाटेन, इनसे पूछा। हाँ, क्या जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अरे, कैसे आइला? अरे भाई, तोरे भागा गल हाल बुला के ले आवत है हमने। का कहल? काला बियाह खातिर काले भैया हमें मार के भगा। बैठा, बैठा प्रधान जी, बैठा। और ना कुछ बतउले? और तो ना पर कुछ बतउले भाई। बैठा। हाँ, बतावा। का और कुछ बतउले ना कि का कइले है? नहीं, कुछ तो ना बतउले हमसे। खाली काला शादी करे खातिर काली है, हमें मार के भगा देना घर से। अब काला हमार बंटवारा करा द्या। चोरी कइले है। चोरी? देख, इनके भैंस बेच देला चोरी करके, इनके नलका उखाड़ के बेच देला। अरे दादा, इहो काम करे लगा। पूछा ओसे। देखा प्रधान जी, जब हमें पैसा कमाए का है, हम पैसा मजदूरी उजदूरी कर ना पाए, मेहनत वाला काम हम ना करें, हमरे बस के बात। अरे तो यही बता, तैं खट के कमा ना सकत है? हमरे मेहनत करे हमरे बस के ना है बात। हाँ? हम देखा, अब जौन पैसा का है, हम पैसा चाहे जहाँ लाई दे दे। में का करबा तू बतावा? तो पैसा के जरूरत है, पैसा लाई दे दे रही प्रधान जी ने। पैसा चोरी कइके ला को न देबा? ई थोड़ा काले ने चोरी कइके न लाया। हाँ। लाई दे दे रही, चाहे जहाँ लाई दे रही। ये काम कभी मत करना जिंदगी में। लेकिन हम मारना, हमार बंटवारा करावा, हम एक में ना रहा। एक टूका रोटी खाना, लेकिन चोरी मत करना, बेईमानी। हाँ प्रधान जी, लेकिन बंटवारा करवाए दे हमार। भाई, अब ये तो जिद पे ठान लिया है। बंटवाए दे, लेकिन बराबर बटे के चाहिए। हाँ, बांटा। दो ये भाई, हवा तो बराबर बटबे करी। बांट के बराबर है, बांटा। हाँ, बराबर बटे। भाई, जब ना माने, चोरी चमारी करके जाए पता। चलो, तो लाओ, रस्सी उस्सी लाओ, कुछ बंटवा देते हैं। हाँ, चलो। चलो, ले आओ। चला, बता। वो देख लो, लो। ए पतरकी, अरे देख का बोला ला, घुरहुआ प्रधान जी के लिए आए के आयल। कैसन हो? कहा तो बांटे के घरा वरा। बांटे के? हाँ। काम में धंधा बांटे जात हैं, लौड़ू फूटे ने। काम करी चाहे न करी, तू के होलू? हम बांटब ना आपन। बीच में मत बोलो। हाँ। क्यों नहीं बोलो? समझाओ प्रधान जी। ए, ये लो, समझाओ इसको। ऐसा बताओ, कैसे बांटना चाहते हो? देखा प्रधान जी, हम बताओ थे। हाँ, बताओ। देखा, मछरियावा बर्तन इनके ओर रही। अच्छा, और जौन पूजा पाठ वाला रही, वो हमरे ओर बर्तन रही कुल। अच्छा। जौन फर्श ओझा? ओझा ना, जौन फर्चे बर्तन रही, वो हमरे पास रही। और जौन मछरियावा बर्तन रही, वो तोहरे सब लिया। और सुना, और जौन है, आई देखा, आधा ज्यादा हमार जमीन रही दुआरे पर के। काहे से कि हम छोट भाई है, हम कुछ कहे ना पाइब। देखा, हम वो बेच ओच के शादी ब्याह करब आपन थोड़े थोड़े। ठीक है? मंजूर है? नहीं, हम मंजूर ना। तुम्हें का बोला, हाल है, न्याय करे, का बोला, ऐसे होई? सुनो, मेरी बात सुनो, मैं बांट दे रहा हूँ, कोई दिक्कत नहीं है। हाँ, ठीक है? हाँ। गलत नहीं करूँगा, घबराना मत। और एक गाँव के मुखिया है तो तुम्हें देखे के चाहिए ना, कैसे का बटे के। तो मैं कह रहा हूँ ना, मैं बांट दे रहा हूँ, कोई दिक्कत नहीं होगी, ठीक है? और एक चीज और प्रधान जी। हाँ, बताओ। हमें इनके मेहररुओ में आधा हिस्सा चाहिए। उनके हमने कहा था। का गलत कह रही है का कुछ? भाई देखो। हमारे साथ किया ना बोले तो यार। ना शर्म कौन कितनी है? बाऊ, चुप रहो। लड़ाई झगड़ा मत करो। देखे, नहीं, हम चले जाएंगे। नहीं प्रधान जी, देखा, बाऊ रहने तब इनके बियाह भयल लाल है, तो उमन हमारा आधा हिस्सा लगे चाहिए कि ना इनके मेहरारू में? ये बेवकूफ है क्या है? अब समझा ले, काटे बब्बा हम। भाई, समझा ला। मैं चला जाऊँ? ठीक है प्रधान जी, जैसे करे कोई वैसे करे, लेकिन हमें थोड़ा ज्यादा दिए हैं, ज्यादा नाप दिए हैं हमार। ठीक है, मैं बाँट दे रहा हूँ। ठीक है प्रधान जी। हाँ, का बात है? देखा, आई तंची लिया, कुछ पैसा कौड़ी खर्चा पानी लिया और हमार थोड़ा ज्यादा कइ दिया, बढ़िया से बाँट दिया, हाँ? ठीक है, लेकिन बात बात पे गुस्सा नहीं होना। ठीक है, ठीक। मैं जैसा बाँटूंगा वैसे बाँट। ठीक है, ठीक है, अपने हिसाब से बाँटा बढ़िया। आ जाओ। अब देखो, अब हम नाप रहे हैं। हाँ, हाँ, प्रधान जी, नाप रहे हैं। देखो जी सर, लट्ठा ले जाओ, तनी नापे तो। लगाओ, नाप जा। ए, प्रधान जी। हाँ। ये दोरिया जवन है ना? हाँ, यही तो आधे इनका हो जाए, आधे यहाँ हो गया, यही से इनका एक लट्ठा यहाँ हो जाए। हाँ, हाँ, प्रधान, सही है। सही है ना? हाँ। ये जवन है, इनके पच्छु द्वार रही और इनके जवन है पूरब द्वार रही। हाँ, ठीक। इसी में से अपना काम चलाना। कौने आदमी के बलौले है? तू खुदे बेईमान आदमी के बाँटे खातिर बलौले है। सही तो बाँटत है। बाँटत है। ओ प्रधान जी, ऐसे नपी, कौने आदमी नपी, लाल बा, दू लट्ठा ओके देत बा, एक लट्ठा हमरे ओर देत है, ये वही ईमानदारी? सही तो है। यार, वो छोटा है। अरे, छोटा है तो आध बित्ता ज्यादा दे दा। सुना? दू लट्ठा सीधे पेलत बा। ऐसा ना ताऊ, हम आपस में बाँट लिया। जा तू, हम देख ले, जा तू अपने घरे जा, हम देख देखो, गुरु, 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 ये फाइनल है भाई। ठीक है। ठीक है? ठीक है, ठीक है। अरे बाप। इधर तुम हो, इसके इधर ये। अरे बप्पा, हो बप्पा। दू लट्ठा ओकर, एक लट्ठा हमार। बहुत बेईमानी करत है। तुम्हारा छोटा भाई है ना यार, हाँ? कम से कम तरस खाओ। बेईमानी का पैसा ले लेके, घूस ले लेके, मार। मार। छोड़ दे। भाग जा, भाग। पैसा लेके दो लट्ठा ओके देते, एक लट्ठा हमर। हमार लौड़ू पोता बतावत हैं।